जात है आज मछरी जमक के मारब हम। जब से आए हियाँ खाए के ना मिलता है, हमरे बुढ़ऊ वहाँ भगत। अब बूढ़ा निपुर गइन, छुट्टी पाइ गया, बुढ़ऊ अकेला यहाँ है। और गाँव कतहूँ घूमे, और उनके बकरी चरावे के लेके आवत भरे में, तब तक तो हम एक आध किलो मारिन लेबे, बनावे भरे के देखब आज बुढ़ऊ का। बिना मारे लौटब न, चाहे जौन होइ जाए, बुढ़ऊ अइहें तो देखा जाए है। बुढ़ऊ का आवत पहले हम मार लेबे। सुबेरे सुबेरे नदिया के किनारे मनई हगत हैं का? जात यार नीचे मुड़ी के मारे हगत हैं अपने, अरे हगत रही हैं, हमका का करे का है? जात यार चूका घाटे बहुत मनई देखात हैं। आज बरदहा घाटे जा मछरी मारे, बरदहा क्यों ना आया है? आज तो मछरी मारब हम जमक के, चाहे जौन होइ जाए। कौनो देखत ना आया ना भाई, हमरे बुढ़ऊ से बताई दिए ना, तब तो फिर हमार लिहाड़ी मिटाई दी हैं। मछरी बिना मारे जाब ना, चाहे जौन होइ जाए। ऐसे धरे रहे चुप्पे से। बुलकती है, बुलकती है, बुलकती है। दे ते चली गए, अब की लागत ना तो फिर बताओ। एक तो गदेलवन ज्यादा चिल्लात है ना, यही से और। आय बा, आय बा, आय बा, आय बा, आय बा। ए, दे, तेरी का उबन है, हम तो कहीं बहुत बड़ी लागी है। ई लागत हमार कटिवा खराब ही है। सही ना बा, एक लागत है, ई छोटवार ये तई बड़वार लगावे के पड़े का। दे, तेरी के इतनी बड़ी मछली फंसी रही बुलकी, हम तो कहे कि आधा किलो के इकट्ठे मिले। ई गड़बड़ ये है, कब के हम सही करी तो फिर से। अबकी सही से बना लेत बताई। अबकी देखित फंसत है ना। अबकी सही से बनाए है, अबकी फंसिन जाए का पता। बोलकत तो वह लागत है, हमका लागत बहुत बड़वार ही है, 5-5 किलो का है का? बाबू के मोहनगंज में छोड़ गए, अब आपन रामायण के सामान ले लीहन, टेम्पू पे लदाई कीहन, जाए तक चाय वाय पी ली। अम्मी, दोनों दरवाजा बंद है, पता ना कहाँ गई, नौरियाला खुला चाहे कुकुरे घुस जाए। लागत खेते में गए हैं घास छोले का बंद कर दी जाई। कतो हमरे अम्मा हिउ ना दिखात नहीं है, अब पता ना कहाँ चली गईन। सुबेरे सुबेरे गायब होइ जात हिन, चाहिन कि जूने। अब इतना दूर आए हैं तो नदिया में चली गोड़ हाथ धोइ ली। कब से लगाए ही, आधा घंटा ज्यादा होइ गया, अबे तक लगती ना आया, को मछरी ना लागत गया है, जीव भी आई गया है। आ लागत है मछरी सछरी मिले ना, हम जौन चक्कर में आ रहे हैं। तनिक देर और देख लेत ही तो बताई थी। ए, ओमे कहाँ ले जात हा? हियाँ मछरी मारे बैठी हा तू? हमार मछरी उसका जा, सारी मछरी लाग रही है। हम कब से हेरत ही घरे में। घरे में हेरत हा? हाँ, बाबू घरे में हुआ। कहाँ? कल रामायण है ना, एक सामान लावे। हाँ, तो? हाँ, तो का सामान रखबू ना का? कल रामायण है, हियाँ मछरी मारती है, आज मछरी खाबू। जब से हियाँ आए हैं, हाँ। कबो मछरी खाए के मिली ना है। तो? तो आज हम कहे कि मारब, आज हमार मछरी उसका जा, रामायण के सामान ला तो उधर देते। वहीं धइ दे, अगर बाबू जान जइहैं ना, ऊ लात मरिहैं पिछवाड़े सबके, घर छोड़ के भागे के परी। रामायण भियान है, आज चुप्पे पिछवाड़ा बने खा लेबे। पिछवाड़े बने खा लेबे, गंधाए ना का घर तक का? घरा मनई जनिहैं भाजी बनती है। अरे भाजी तोरा महकबे करत ना। तोहका खाए का कि नहीं? हमका ना खाए के है। कल रामायण है, पंडित आए हैं। जा, रामायण का रहा, पंडित आज का करेंगे? आए हैं, ओकर सामान लिखवावे और आधा ले आए हैं। हाथ गोड़ धो ले, चुप्पे चला जाइए, बताया जिन। हम तो बता देब अगर हमसे पूछेंगे तो। हम पीछे पीछे तोरे आवत ही। एक सब बहावा कटिया उटिया देखी तो इसके। ए, उई कवन कटिया है? एमन मछरी फंसी कि हाथी फंसी? अबहीं तोहका मारब एक रापट, असही होइ जाए, बता देत ही। एमन का तो मछरी फंसत है, इतनी बड़ी कटिया में लुजुर पुजुर है। एक दान लगा रहा नान के रही ही। हाँ। मछरी छूट गए। हाँ। आधा किलो के रही ही। हाँ, हाँ। दोहरइये कम बड़ी के लगाए, हमका मान लब कि 4-5 किलो फंस जात, एक दाई भर बनाइ लेबै। इतने बड़े कटिया में ना, जंगलवा में हाथी मारत है, मछरी मारे बिना इतनी नान की कटिया आवत है। एक तू रहा दे, हमका जिन बतावा, हम जान दे आया तू बहाना बतावा। और रस्सिया? लजुरी अटे। लजुरी अटे से में तो कुकुर बांध जात है। ई मजबूत या ऐसे जौन ननकई धागा लगे होते, हम आधा किलो मछरी नहीं फंस पावत। चला, हमका बतावा दी, चलावा, चला, नहीं तो बाबू अब तू लखा कि वो ना आ जाए। आ जाबे करिहैं। चला, नहीं आ जाइए तो हम पकड़वा देबे। अब्बे से हेरत ही, चला। चला जल्दी। बिलाउनु आया यहाँ हमका हेरे। ई नहीं जाऊ ना। आय भाई, ये सरकत बा। ऐसनो हो, बाबू से बताइ दे, बाबू आ गया हमरे। ये गली के जाबे न करब, अब की वो गली के जाबे, यानी कि यहीं तो कि घरे पहुँच जाब। कटिया बहा दी रस्ता में, झोला बहा दी पिछुआरे, बाबू जानी न पाई। देखी आए हैं नहीं, देखात ना आए हैं बाबू, लागत है। कहाँ गवा, कहाँ गवा? कहाँ गवा? बाबू गएन बाजार। हमारे तो पहुँचाए किया है बाजार गएन तो। तब का पूछत है कहाँ गवा? तुहिन तो कहा दिया बाबू, आज नहीं। तोका बताए रहे ना, चुप्पे दूसरे गली की आवत ही। हाँ, बताए तो रहू, लेकिन बहुत देर लग गवा। तो देर लगा, चुप्पे चुप्पे डेरा डेरा आता होते भाई, दो चार लात देबो करते। हाँ, लेकिन ये अभी बाजार में आए हुए हैं, पंडित उंडित आए हुए हैं, बहुत ना सामान किया था, खरीदे हैं आधा रुपया। कटिया बहार नहीं, रास्ता में झोला पिछवाड़ दे देते, जाने न पाइए। एक बगल हुआ, झोलवा के रख दो, कुकुर हगे है। नाही, मछरी मारत रहे, चींटा लागा है। अच्छा, हम सोचे कुकुर हग दी रहन लाग गवा। नाही, मछरिया के जौन सामानवा धरे रहे ना, उहे सब आ। ठीक है, ठीक। मछरिया कुकुर मिली ना। मछरिया का कटियो बेकार रही। हाँ। कटिया लेके रही मछरी मारे को, मैं हाथी मार गया, इतनी बड़ी कटिया रही। तब तो गड़बड़ाइन दे, नहीं तो वहाँ पहले फंसत रही। पहले फंसत रही। जब से तू गया, तब से गड़बड़ा गया, वो चली नहीं आए। चली नहीं। एक दिन देखे गए रहे, जब मारत रहे ना, और मनइयन, इतनी नान कटिया ले रहे ने। ऐसे मारत रहे ने, ऐसे करे ने, ऐसे खींचे ने, और पीछे खींचे ने, ऐसे खींचे से, और पीछे में मनई खड़ा रहन। और कैसे गच्चे से निखर साफ हुई। सही में? और का तू देखबे ना, बहुत करे हम देखे। नानी कैसे कटिया रही। अब तू जाना, अब तोका पता हमका तू काहे भी न कहा था। हाँ, काहे? लखत आई बतलवात रही, अब बाबू गाँव गाड़ी चार लात देबो करे। बाबू का आई? हाँ। और उनका भी आवता दोपहर के बे डाला है रिंगन, टेम्पो है रिंगन, अबे सामान लदवाई है, तो पहुँचावे के रहल आवे ना जाबे। अइहे ना। मुला एक बात और है। हाँ। मछरी मारे है, लेकिन पोल खोले जी घर में बताया जी, नहीं तो फिर मारो खावे। नाही ना खोला पोल। हाँ, बता देते, खवा दे तुहू का। अरे राम, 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 छी, छी। मछरी ना खाई के। आज खाइए ना इनका तो जबरदस्ती बिहान भाजी नहीं बने के परस देब, देख लेंगे।